अवधी बानी के सब पंचन का राम राम। कल जौन ई बात बहुत जोर शोर से उठी कि हमरे प्रधानमंत्री जो सुल्तानपुर आएन, तो वह जनता से जुड़े के खातिर और अवधी के प्रति, स्थानीय भाषा के प्रति आपन सम्मान व्यक्त करे के खातिर वह अवधी में आपन बात कहेन। लेकिन दुख ई लाग कि तमाम अखबार और चैनल जौन है, वह ओका भोजपुरी बतावे लागेन। ई बात पहली बार नहीं भय बा, जौन है बहुत बार पूरे देश मा, विदेश मा जो कौनो पूर्वांचल के भाषा के बात होए लागत है और हियाँ पे अवध क्षेत्र के बात होए लागत है, तो ओका कुछ जने अगुआए के बहुत जल्दी भोजपुरी बतावे की जल्दबाजी में आ जात हैं। पूर्वांचल मा और तनी तमाम भाषा हैं, तमाम और तरह के बोली हैं, लेकिन ई दुखद प्रसंग है कि ओका तत्काल अवधी के कुछ, भोजपुरी के कुछ जौन मित्र हैं, ओका तत्काल वह भोजपुरी बतावे लागत हैं। लेकिन हमका लागत है, अब समय आएगा है, यह प्रवृत्ति के प्रतिरोध करे के चाही। और जेका कि आज की युवा पीढ़ी और आप सब लोग, सब जने अवधी समाज बिल्कुल करत है। और एक बड़ा देखत ही कि हमा जौन ई प्रतिरोध है, एके अब जौन है विस्तार होता है। कई जिला से बात भई, अनेक, मतलब कॉलेज के प्रोफेसर, पत्रकार, और सबसे बड़ी बात कि हमा तमाम जौन है भोजपुरी वाले जौन विद्वान हैं, मित्र हैं, वो सब कहत हैं कि भैया मोदी जी जौन है भोजपुरी में नहीं, अवधी में बोले रहेन। लेकिन एमा तमाम जौन है ये पत्रकार महोदय एका अपनी बात गलत छापे के बाद फिर गलत सिद्ध करे पे लागा हैं। ई बात जौन है तनी के ठीक नहीं ना। एमा जौन बात जो कल ओका हिंदुस्तान अखबार के जो बात करी, तो ओमा जौन ओके सुल्तानपुर के ब्यूरो चीफ हैं, उन्हों से बात भय, लेकिन वह मतलब स्वीकार तो कहेन ओका, लेकिन ओकरे बाद जौन है, जो ओके आज स्पष्टीकरण कमल नयन पांडे जी के माध्यम से छापेन, तो ओमा फिर वह एक गलत बात ई कह गए कि कमल नयन पांडे जी के कंधा पे बंदूक रख के और उन्हीं की बात का तोड़ मरोड़ के वो फिर यह लिख देन कि प्रधानमंत्री जी जौन है कि वह अवधी मिश्रित भोजपुरी बोलेन। तब मामला ई तनी के गड़बड़ाए गवा कि ऐसे लगा कि उनके जौन मंशा है, ऊ गड़बड़ है और वह जानबूझ के प्रधानमंत्री के मुँहे मा भोजपुरी डाय के और ओके वह गलत प्रचार करा चाहता है। वह उनके भोजपुरी से प्रेम है, अच्छी बात ही, हम सब सम्मान करी थे, सब भाषा के सम्मान करी थे, सब बोली के सम्मान करी थे, लेकिन ई जौन अतिवाद है, जौन ई मेड़ तोड़ के घुसे के ई प्रवृत्ति है, ई गलत है। और यही कारण जौन है कि पूरे भोजपुरी समाज का इन चंद लोगन की वजह से बार बार शर्मिंदा होए के पड़त है, बार बार उनका सबका स्पष्टीकरण देक पड़त है। तो हमका लागत है कि इनके सबके खुल के अब विरोध करे के चाही और ई जौन प्रतिरोध है, ई जनव्यापी होए के चाही। एकरे बरे पूरे अवधी समाज का और पूरे जौन है जितना जने हैं, उनका अवधी में बोले के चाही और अदबदाय के बोले के चाही, तबे ई बात जौन है आगे बढ़े। और हमका कल बहुत नीक लाग कि हमरे अभिनेता राजू श्रीवास्तव जी तत्काल यह बात पे अपन प्रतिक्रिया देहन, वह टिप्पणी केहन और उनके हम सब अवधी समाज वाले, वैसे तो वो अवधी समाज के ही, वो कृतज्ञ ही कि वो तत्काल आपन स्पष्ट राय देहन। और अब खाली राजू श्रीवास्तव के नहीं, एमा जितना हमरे हियाँ के पत्रकार हैं, जितना हमरे हियाँ के कलाकार हैं, अब उनका सबका तनी के मुखर होए के पड़े, तब ई प्रवृत्ति पे प्रतिबंध लागे। तो यह बरे अब जौन है, के आगे कैसे देखे का है, यदि ये दोबारा बार बार यही तरह के कोनो प्रयास करत हन, तो फिर ओके आगे और का करे का है, ओका देखा जाए। एक अवधी के प्रचार के दुई तरह के काम है, एक देश मा है, एक विदेश मा है। जितना देश मा एक बरे, जैसे आप उदाहरण अब देख लें, अखबार मा का छपा है, ऐसे विदेशों मा है। विदेशों मा सबसे बड़ा उदाहरण यह है कि मॉरिशस मा भोजपुरी के नाम पे गीत गवई जौन है, उ यूनेस्को मा पंजीकृत, रजिस्टर्ड कराई गई, उनके जौन प्रक्रिया है ओमा। ओकरे बाद, लेकिन जब आप पूरी गीत गवई का आप हुआँ सुनिहैं, तो वहाँ लगभग 75% हमरे अवध के संस्कार गीत ही। लेकिन अवध के जितना संस्कार गीत ही, वह सब जाके यूनेस्को मा भोजपुरी के नाव पे हुआँ पे अनुसूचित हैं। तो हमका लागत है कि अवधी की उपस्थिति तो कुल है पूरी दुनिया मा, और बाकी काम बाबा तुलसीदास किहे हैं, लेकिन हमरे अवधी वाले कुछ पिछड़ाही। एकरे बरे ई जरूरी है कि हम सब पूरी दुनिया मा यह बात के जहाँ जहाँ अही प्रचार करी और अपनी अस्मिता के साथे अपनी अवधी का जोड़ी। हम सब जब तक अपनी अस्मिता के साथ ही अवधी न जुड़बे, जैसे हमरे पंजाबी भाई हैं, हमरे गुजराती भाई हैं, हमरे तमिल भाई हैं, ये सब के भाषा दुनिया में एह बरे दिखाई पड़त है कि ये सब आपन पहचान अपनी भाषा के माध्यम से ओका दिखावत हैं, हुआँ बोलत हैं, हुआँ कहत हैं कि हम अवधी, भोजपुरी या जौन तमिल और जौन दक्षिण भारतीय भाषाएं हैं, उनसे अपने आप का वह संबद्ध करत हैं। तो जौन है, उनसे कह सबके पहचान उनकी भाषा के साथे है। यही तरह अवधी वालन का अपनी पहचान अपनी भाषा के साथे करे के चाही और अपनी अस्मिता के भाषा का अवधी का बनावे के चाही। तो एकरे बरे जौन भविष्य मा कार्यक्रम क्या है, एकरे बरे मा पूरी देश दुनिया मा एके प्रचार कीन जाए और ओके तमाम तरह के योजना है, जे पे समय समय पर आगे देश दुनिया मा एके कार्यक्रम के माध्यम से, हाँ, और लिखा पढ़ी के माध्यम से, आयोजन के माध्यम से कीन जाए। तो ई जौन है, ये तरह के तमाम योजना बनी है। अवधी बानी चैनल के बारे मा तो हम ई कहबे कि आप सब बहुत नीक प्रयास करत हा और आप जौन ई अवधी बानी के माध्यम से जौन ई चैनल आरंभ किहे हा, एके बहुत पहले जरूरत रही और अब एकरे विस्तार की जरूरत यह है। आप जौन है, जौनी तरह से अवधी के मुद्दा का, अवधी के समाचार का, अवधी समाज के साथ जोड़त हा और ओकरे साथे औरो आप जौन है तरह तरह के ओमा आपन लोगन से बात करत हा, एक वैचारिक क्रांति जौन अवधी के बरे लावत है अवधी बानी, एके बहुत प्रयास के प्रशंसा कीन जाए के चाही और एके बरे ई जितना हमारे अवधी समाज है, ओका चाही कि वो अवधी बानी के साथे जुड़े और एकरे कार्यक्रम का प्रोत्साहित करे। बहुत बहुत धन्यवाद।